गोझिया पर। अरे हमार गोझिया ना मिलत है। हाँ? गोझिया ना मिलत है हमार। गोझी खोजत हुआ? हाँ। रखबा कहाँ, खोजत हुआ कहाँ? कहाँ? अरे वही ओसरवा में तो रखे रहे हो। कब्बा का ढूंढे दी सरवा, मिलता ना है। हैया रे गोझिया। बाबू अनाऊ के लिए ले जाओ, खाली दिन भर सुतल रही ना। अरे सरवा का बताए, एकदम नालायक है। कहली चले हमरे संगे, दू पैसा कमा ले, तो नहीं, खाली मेहर अगुरा नहीं, ले जा, अनाऊ का सुतल हम। अरे ना जा तो सरवा, का बताई हम। नहीं, लिया के जा, लिया के जा, वो सुतल हम, सुनता ना हम, दिन भर सुतियन खाली। अरे का बताई, मानत तब ना, मनता नहीं हो। तब जा, तो पहुँचा दे थोड़ी दूर। हाँ, तो उन्हें छोड़ दे। बाबू चला तो छोड़ दे रोडवा पर ले। अरे बच्ची, तहार बहुत मया लगाला, का बताई हम। का करी बाबू, हम बिया जैसा ना हुआ उनके कमाए बदे। हाँ? का करी बच्ची? अरे बच्ची, का बताई, बड़ी मया आवला तहार। ओकर सरवा के का बताई हम, ओकर माई मर गई, तब से ऐसा ही है सरवा पहिले से। ए बाबू, कैसन हथवा पकड़त हुआ हो? अरे गोझिया पकड़त ही, कहीं संभरता ना ना, यही से। तब कैसे करबा? यही से कहा थी ना, लिया जाओ ना, तो सुनता ना हुआ। अरे ना जात है तो हम का करी? लिया जा, ले जइहन, दू पैसा कमइहन तब ना खर्चा चली घरवा के, कितना तू करबा? कहे तो सरवा के, "चल रे संगवा", ना ज्यादा तो कुछ खड़ा रहे, लेकिन मनता नहीं है सरवा। एक तो सरवा, अब चली वही खड़ा रही, दू पैसा मिली, हमहू के का बताई। चला अच्छा, देखा हिम्मत पड़ल, धीरे छोड़ धीरे। अरे बाप रे। चलो, चलो पहुँचा दी तो। एक तो बोल ना पावत हन, हमके लाज ना लगत है, घर में सुतल।